रात भर सैया हमार बढ़े टेम्परेचर। अरे गर्मी हो। तू अड़ाइए ला डेली, कबो चला जीजा किहाँ चला, दीदी किहाँ चला। हम तो एकदम कमात कमात परेशान होइ गए। हम 100 रुपये डेली पाइत है, कमाई हमार 100 रुपया है। और तू का उसे जीजा किहाँ जाबू, दीदी किहाँ जाबू, बहनी किहाँ जाबू, और वो लोग एकदम उड़ाए जाओ तो पैसे। अब तेल खत्म हो गया। हम तो थके जा रहे हैं, जाओ डब्बा में पेट्रोल ले जाओ। का डब्बा में लेके आई? इतना हमारे ना, डब्बा में कैसे जाब हम उतना दूर? टंकी है 3 किलोमीटर पर। ज्यादा दूर नहीं है, जा लेके आवा। ज्यादा दूर ले चला, को चला ना जा, ठीक है? हम ना जाबे ने। ई छोड़ के हम चला, ई छोड़ के चला जा, सीआर फीआर खा ले लेबू। मुँह बना। सीआर काहे खाए? हाँ, दिमाग चाटे हो। सीआर काहे खाए? हमें वैसे पैदल ही बैठा के ले चला। बैठे, बैठ जा। हम बैठ जाबे ने। हाँ, बैठे। हम बैठ बैठ जा। बैठ जा, ले चल, नरवा में ढकेल देब ना, मर जाबू। नहीं, तू चला ही, तू काहे ढकेल दे? हमरे बाप गाड़ी, तोरे बाप के ना उठ जाए। दिमाग ना चाटा। बाप। माँ बाप 40,000, 50,000 रुपये दिए। 50,000 रुपये देन, तोर बाप कई साइकिल देन, वो साइकिल बा, जा अपन चलावा। ना चला। ठीक है? चला, उन्हें नरवा में ढकेल दे, बताओ, बैठी रहा तू। हाँ, चला तू। ना ढकेल दे, कहू। हाँ, चला, रानी बनी है, थक गई है इन्हें। और का, रानी बनी नहीं। रानी बनी हो, चला, जब वहीं ढकेला ना, तो फिर हाथ गोड़ टूटे, हम ना जाने। दिमाग चाटे हुए हमार। चला, बताई चला घरे बताओ हम, अगर गिर जाओगे। ऐसे लदी हो, जान एकदम थक गए हम। खा लेबू, अढ़ाई पूरे ना, ढेर सस्का लेबू। आवत आवत थक गए हियाँ तक। ला, पहुँच गए तोरे छिनरावा जीजा किहाँ। पहुँची रहा तू हफ्ता में तीन दाएँ महीने में। तो लगा। का भा? का भा? जा, भेंट ले जीजा के। चला, कूद रहा तू रोज, पहुँचे जीजा किहाँ। जा, जा भेंटा। भेंट ले। अरे खुश रहा। खुश रहा। लेकिन नहीं है। रोज जय राम। पता नहीं कौन चूरन का दे दिया, रोज कूदी रहा थी। अरे जय राम बोलत ही है। अरे जय राम। का भा देखे अब सही मन हो बा। बैठे, बैठे का रोबा ना, आई गई ने, बड़े दिन बाद आई है तो हो रोबा था। बैठे आवा। दिन बाद आई है। बैठबो। बेटा। बेटा का बड़े दिन बाद लिया का आवा था। का रोज पहुँचे रही? नहीं, तब आई यही नहीं तो आई यही का चिल्लात है, आई यही ना। एक काम करा, जानता है, तू इनका अपने ही रख ले, ठीक है? हम तो रख ही लेबे, हम तो सोचत है छोड़ के बस करान झेल भाई, जाता है विदेश, अब छोड़ के जाए जाना। हाँ। हाँ। मेरे बस करे, बहाना हम झेल नहीं पाउब। रखे हो कुछ, लाओ पानी सानी पियाओ, हम ऐसा ना रह पाउब, ठीक है? ए भैया। हाँ। अरे देखबा, आई है साढ़ू। आओ, पानी में लेके आई क्या? पानी ले आओ, जौन बस ऑटो बचा रहा नाई। हाँ, सजवाला? बियहवा वाला छेनवा। अच्छा। जा देखा होए घर में, घर में जा, चला जा, तो हम अड़ियात हा खाए खाए, सुनबा ना एक काम। आ यहाँ घूम के वहीं के। पानी सानी अच्छे से मंगाओ, बेहतरीन क्वालिटी के होंगे, ढको बर्फी उर्फी मंगावा। फर्स्ट क्लास खाई भी, का भी आई। हिरासत जिन कुल बात आई है। हिरासत का उसी बासी में मंगावा था, छेना पतन का। चुप रहा, बतिया जन से, और बतावा का हाल बा? और ठीक बा। कौनो तकलीफ तो ना भा ओई में? ए, रास्ता भर झगड़ा करता आई। अरे, ओइसे बाटे न, तोहका बताए रहे है, ओका जिन कुछ माना करे, तोहू ओका चूनी चढ़ाए बाटू है। कहूँ बोलू है ओका? जवन बोले पैदल देखत ही लेके आवत रहा है, जना बैठाए फिर, दूरिये समझे। परेशान कर दिया रे पैदल ला। पैदल का, ओइसे चूनी चढ़ाए बाटू है। तोहका समझाए यही, ओसे ज्यादा जिन व्यवहार रखा करा। बा विदेश रहत ही, रहे देवा करा। तो चली आई हऊ है, मुँह उठाए के ओका बैठाए देहे से चला, चला, दहने बाटे तोहका। का करी? तोहार से ना काला कांडी हम देखते, दूर हो, पहले दूर हो, चपका जाता है। हाँ, चलो। बैठे है, चपका ना आई। चलो बाहर जा, चढ़ी जाते हैं, दूर हो। अरे बैठे तो ही है। हाँ, बैठे हटा। सड़ुआई नहीं, बैठ न जाए। सड़ुआई तो का करबा, हल जाबा, भेंटबा पकड़ के। अरे भेंटत नहीं, बैठे यही बतियात है भैया। अरे बाजी ज्यादा जाना। जा, मुर्गा, मुर्गा, बट्टे की दारू, ठीक है। कुल बने रवैया है का तू? और का काम जाब? अरे हम सोचे नहीं रही है, तू छोड़े आई है। छोड़े नहीं, छाड़ा ही। अब हम 4-5 दिन के यार हिली नहीं हम बिल्कुल, एकदम टन चरावे खाए पिए हम तीनों टाइम। मरबा नाश कर देबा घरे जाना। बहुत ज्यादा खात हूँ, 5 किलो खात हूँ। खाए तो खावे क्या रहा, पेट भर खा तो अपने पेटवैले। अरे जा घरे काम धंधा फैले बा भैया, गेहूं बोवा जाना। हियाँ का इनका छोड़ के अब पेड़ हिलाएंगे? आई है, आई है कईयो दिन बाद, अब रही है 2-4 दिन, इनके दीदी उद गई यहीं ना आज बाटी ना आई। देखा, हमार मेहरारू बिना दिल नाहीं लागत। इन्हें रहिए तो हम और यहीं रहब, ठीक है? एकदम मेहर बसई बाटा है, 2 दिन ना छोड़ सकता है। तोरे के छिनरा क्यों ना, ठीक है? चपकत जाते हैं, मेहरारू हमार है, चपकत तू जाते हैं। अरे चपका जाता ही है तो रही है, अब आई है दीदी उदी रही है, 2-4 दिन बोली ही बतियाई ना बतियाई है। हाँ, बोली ही बतियाई है। अब पहले पानी सानी पी। यार कौन? अरे मिठवा ले आओ भैया। नहीं, छेना बना दे। अरे चुक पूरा ना। चूंटा लग गया छेना में। खाबा चुटवाला? चला जाए क्या उठ के भाई हम? नहीं बैठा है। तो? उठा ले आवा यार। दुकान ना आइबे। अरे पानी चिनिये ले आवा, चिनिये। तू हूँ नहीं कोर्स बोलू। अब ऊपर ही फेंक दे हम दिमाग चटकू मार तो। अरे तो आ यहीं से का रोबात है, बड़े दिन बाद लिया क्या ये है? यार मेहरारू हमारी ओर से बोली, तोरी ओर से बोली है। आई ही अपने जीजा के हियाँ आई ही ना। हाँ। तब जवन पावत हा पी ले, उन्हों सम्मान, मान सम्मान रखा। का मान सम्मान? तोहरा से कौनो कनेक्शन बा का? कनेक्शन ना है ना यार, आई है ना, अब सड़ुआने है, तू बोलबा, बहनी और आई है। सड़ुआने आई, जान रहे हैं आजकल के होतन छिनरवा जीजे। अरे चला तू, जिन बतावा, पिए तू बस। इतने प्यार से पूछत हैं, पानी तो प्यार से पूछत हैं, तोहन पूछत हैं, हमका ना पूछत हैं, ठीक है? पिए तू बस, पिए। फिर तू यार आवा। अरे काऊ, बैठे भैया, बैठे, बैठे तू। दिमाग ना चाटा हमारा। बैठे रहा तू यार, के शुरुआत अब बैठे रही लगा। बात है। पहुरवा ये बचा बाटे। बासी लड्डू लाई है, ला बता। अरे वह यहाँ बे 20 दिन बीता शादी जाना। इतना हम कुल अकेले खा ले, ठीक है, उनका अपन अलगे से मंगा ले। तू का लखा था, तोका थोड़ी देब। खा, खा, खा तू खा, हाँ। हम ना लेबे। उनका खातिर का देबा? नवा पी, उनके दीदी अब्बे यही हैं, उनके खातिर बा, धरा बा। हम ना पीबे, तू खा, खाए। भुखान है, काज नहीं के। ये चला 2 महीने के भुखड़िया दे दा लड्डू। बिना खाए हो यार, काए? तू फिर चपका जाता है। अरे बतियात ही, तू खाता ना है। ये बाल्टी पानी डाल दे ऊपर। अरे खाता न तू भैया, बतिया धम्मे। दिमाग हमारा डिस्टर्ब ना करा। तू खा ना, हम बतियात ही ना, तू खा। रही है क्या है? हाँ। तो कहीं ना आई पाऊ, छोड़ के चला जाए। अब आई है नहीं, कुछ मचाई है। तो कैसे आई, हम पैदल आई आए? अरे तो कह दे हो तू, चला हमें छोड़े आवा। अब आई है, रही है, कहाँ से बनाओ खियाओ हम इनका? अब बिना खाए तो जाई ही ने। हम इतना ना खियाई पाओ इनका, कैसो बहकाई भेजा, कह जाए और दो चार अच्छा दिन रहा तू। अब आई हो, बोल बतियाई ले बकायदा, अब कितना दिन बाद आई हो आज। दीदी तोहरे ना आई बाटी नहीं, गइन बाजारे आज। का रखा? भाई, ये सड़ी लड्डू, कुल एमन भुकड़े पर आए हैं। अरे ज्यादा ना है भुकड़ियान बा, थोड़े भुकड़ियान बा है। आई है। तो अच्छा से काम। खाए ले तो भैया, तोहन बिना रखे रहे बचाए के, हमें पता रहा तू अउबा। भाई, हमारे एकदम दिल जानता खुश होई तो सी, गदगद आई हम। ठीक है? हम खुश ही कह देते सभाई के जे आवत हैं। ठीक है? बहुत रात देख ले हम साल भर ले। भैया, लेकिन इनका संभाल रहा, बतिया ही नहीं देते हैं इन्हें। बैठ बतियाता नहीं। हमारे बाउंसर रखे हैं का? बाउंसर ना भाई, भाई ये है, ये जाना। तो का वैसे मार रहे हैं हमका? बतियाता ना है उसे। हम लड़की का भाग जाते ही। ऐसे मार रहे हैं का? संभालिए बतिया भैया, बतिया। हम बतिया ले, दुई बात आई यही नहीं। तू यार दूर बैठो, हम जाइए इसे लेके। का लेके जाबा भैया, बतियाता ही रही का, नोचत है का हम? उठा चला, उठा, दिमाग ना चाहता, बहुत है ये। कहाँ उठिए? बैठे अब, आई है रुकबा ना। बतियाता ना है, बतिया भैया। और साढ़ू? साढ़ू बाड़ी छोड़ा पहले। तब और बतावा। मुर्गा लावा जा 5 किलो। 5 किलो बस? तब रहबू कुछ दिन की नहीं? रहब 10 दिन, रहब एक महीने। हाँ, भट्टैया मिला के। रहा, एक महीने तक रहा, लेकिन बियर और देसी। रहा ही जाए। कितना ले भट्टैया? बता दे, पता लगा। 1 गैलन ले ले है, 1 गैलन भट्टैया। कम न पड़े? 5 सीसी देसी। और एक जो ना होते पूरा केबिन। का बोलते हो, एक पेटी बियर। अरे हे, वो जाई है यार, उनका बात ये सुनो, अब्बे भेजा मैंने कहा। क्या बनाए कुल हम? जाब। काहे मारा था, हाँ? देख लू, अगर हमका ये जान लो भगाएन, तो इनके यहाँ मौन बोलावे इनका अपने ही। अरे तो यार, आई है सही से रहा भाई। तोरे यहाँ एक महीने में 10 दाएं पहुँची रहा थी, तू और हमरे यहाँ पहुँचे रहा था। हमारा से रिश्ता है, जात ही, ठीक बा? कौनो चक्कर ला दो, चक्कर। दिमाग ना, अरे बैठा यही। चपकी जाता है, वार, वार। अरे याद नहीं पड़ा। जा, बैठ। बैठ ले, चपक जा। बैठा तही, बतियाता तही है। हाँ, तो बतिया ना, हमसे तू बतिया। हाँ, बतिया, बोला। साढ़ू बना है ना। साढ़ू भाई, तू छिनरावा जीजा। तू भाई आज पी उकाई हमें लागत हाँ, बा। पिए ही, हम 24 घंटा नशा में रही थे। और बतावा। आई यार भाई, चला जा, हमारा मूड, हमारा सही ना रह जाना। तू यार राम बात करता है ना? हाँ। वो का को कहे? भट्टैये, हाँ। 1 गैलन। हाँ। ओकरे बाद का कहत है, बियर, हाँ। देसी, हाँ। ओकरे बाद 5 किलो मुर्गा। हाँ, हम फेंट के पियब हम। मुर्गवा में? मुर्गवा में ना, दरिया से सुत्ती न हो। दलिद्दर। कहाँ से रखे है रावण खानदान के लड़कियां ने? अरे भाई, ये 5 किलो माटे ना, तू अपन ना देखा था। ये तो दलिद्दरवा देखा था यार। चर्बिया ना भाई, खुदे खाए ले सी आटे। दलिद्दर कहा था वो का, घरे खुदे। खात तब ना मोटाता है। हाँ। मोटात ना, का करी, हमरे का उठे देह में लगबे ना करत, नजरिया दे तू। तू खात रहा तो लगत रहा बू। देखत हूँ यार। ओड़ा तहा देखे, हम हऊ घर है, ओड़ा था। 5 किलो माटे ना, जवन तू किलो माटे ना। 5 किलो ना, हऊ दुआ जानता पनिया ना। और ले आवा यार, ये देना इनकी लस्सी फेंक दे, फाड़ दे हम। बड़की गिलास लावा। यार, कैसे रहा थे हम बड़े चक्कर माटी के? कैसे रहा? करत है, ऐसे झगड़ा करत है। घर आओ। और का? चला तो कम बचाई तब लतवासी हम, तू घरे चला, बुराई करता। मारत है। इनका जाए दे, जाए दे ना, इनका तो हम हैं थूरब, हम हैं। हम जाब नहीं, जाई अकेले ही। हम चला जाए, तू फूसा ही है। आ यहाँ छोड़ के जा भैया। छोड़ के जा, छोड़ के ना, कतई ना जाब हम। फोने पर रोज बतावत हिन। हम 1 मिनट ना छोड़। रोज झगड़ा के यहाँ, आज आई हिन, चैन से ना रह देबा 2 दिन। बिल्कुल ना है, हमारा दिमाग ना चाटा साढ़ू भाई, ना तो झगड़ा हो जाए हमसे, ठीक है? हम झगड़ा ना चाहते भैया, बिल्कुल। जैसे आई है प्रेम चला जा छोड़ के, उनके दीदी आवत हन, बोल बतिया ले 4-6 दिन, तो हम पहुँचाई देबे, जाना। है ना के दीदी कब से दिखाते ना हैं? बाजारे गई हैं, कोइरीपुर सामान ले गई हैं। बाजार गई हैं? हाँ। तू का करता? मेहरारू तोहार हुआँ उड़त बा, तू पता ही है, पता घरे बाटा। हाँ, गई हैं भैया, लड़के के साथे गई हैं, अकेले ना गई हैं, जाना। दवाई ले गई हैं लड़के। आई है। तो कैसे पता बा? बताए रहन, उन्हें बताए फोनवा रहन। ना कहे रही नहीं। तब पता हम तैनात ही है, तैयार होके आवत हैं सड़ुआइन। तैनात है, तैनात है, तू बड़े चक्कर में हमेशा रहत है। तो ठीक है? तोहका केहू न समझाए पाए, जाना। हमका समझाए लेबा, हम कुल जानते हैं, हम आजकल जौन सब ई बा ना, हम चालबाजी अरे तू फोनवो ना बतिये देता भाई, तू फोनवो ना बतिये देबा, लगा देबे ने, तो फोनवो कहबा कि बतियात है, है, कहाँ बतियात बा है? पानी ससुर दे, आप पता कौन नलका दे दिया। बाल्टी के दे दे, बाल्टी के दे दे, पी ले। आमिल, आमिल आवत बता। आमिल ना आए, तोहरे ना बिसलेरी ना हमरे ही है। आई है। दूसर का पानी है? गढ़ावा भरे उतना ना है, एक गढ़ावा के ना है। कुच्ची कुच्ची गिलास देता, मन पताते नहीं लगा बाल्टवा। आई है। दे दे, दे बाल्टी। दे दे। मिठाई दे, मिठाई जवन आई है, कहा था भुकड़ियान बा है। ले आओ पहले बाल्टा लावा, दिमाग ना चाटा। आई है। बाल्टवा दे दिया। इही पानी। हाँ। घर और ना पी पाए रहन का है? नाही, रास्ता चलत फ्रिज वाला, फ्रिज वाला। फ्रिज नहीं पर वाला क्या है यहाँ? ये था? इसे बोले माल्टा, माल्टा घोरे यहाँ। माल्टा है भाई कि भाई, इतना फिल्टर पानी ना है, तोहरे ये मार बिसलेरी पियावत है। भैया तो काम नहरवा वाला जानता है, नहरवा वाला दे थे का, नहा एक दाई तो आओ। वही ने। आ हुआ है, अब तोरे यहाँ कब हम आओ बना। तू जिन आवा, हमार सड़ुआइनी के रिश्ता बा, आई है, कैसे ना आई है? रिश्ता ना रुश्ती, ठीक है? कैसे ना आई है? आई है, हम बतिया लेते हैं ने। हम तो उबे कह रहे हैं। जब हम बार बार कहे तब ही एका आओ। बकलैंडिया का लिया क्या? तो का आवे के, हाँ, अकेले बस से चली आए हो तू। तू गाड़ी बैठ के आबू तू। बसे से आई गई हो तू, आराम से गेटे पर टोल टैक्स बना बाटे, उतर जा तू, भुलाऊ नहीं रहा। जा ले आवा। अब सोचे गाड़ी रहा तो गाड़ी बैठ चली आई। देखत हूँ, नरक फाने पर रुके दे तो का, ये चलो जाए। बोलू बतियाई ना पाबू तू। चल बेटा, बहुत हो गया नाटक। ठीक है, चल बिल्ली, तोहार बहुत हो गया। निकला। हम ना जाबे, जा। निकला, निकाला जूते अब हम। हमारा मूड खराब होता है, ठीक है? हम ना जाबे नहीं। तुम्हारा? भैया यहाँ झगड़ा करे आई है तो? तो का गाड़ी पे हम पैदल बैठा के लाई है, हमार गोड़ पिराए ला, थक गए। हम और थक गई। ठीक है, और तू चला, अब क्यों नारे में ना ढकल दे, बताओ, तू स्वाहा हो जाबू, ना तू रहबू, ना हमार दिमाग का चैन खाबू जी, हमार झंझट खत्म हमार। ठीक है, तुम्हार बाप का दहेज दे देन, तो एकदम चढ़ी रहा तू सीने पे हमरे, एकदम दाल दाल धरा था सीने पे चढ़ी हमरे। अच्छे, घरा रोज करत नहीं है, काहे करत हन झगड़वा? हम बड़े चक्कर बाटी है। चक्कर ऐसे में वो करत है। तो चपकत का है वो? बताई ने। तू यार हो। अरे बैठा ही यार, बैठे तो ही है। अरे बा, चपका जाता है। हमसे हम ना ये में नहीं। अरे बैठा है तो रोज बाटा घरा है, आ जाइन हम बोल बतियाई ले, रिच लगा सट गया तो का होई है? आई है, बड़कवा बना। ये बतिया को बतिया ना, हम लिया जाई, चला जाई। हाँ, तू जा। तू जा रही है भैया। हम रहब, तू जा। तू जा, तू जा। रहा यहीं करा। हाँ, हम रहब भाई। और जब भी हम कमाए के आओ, 3 दिन से ज्यादा ना हम करा दें घरे। तुरंत कहीं झोला बोरिया उठावा, बना देंगे लड्डू सड्डू। तो जब झगड़ा करबत के रहाई दे, बताओ, कौनो मेहरारू ना रहाई दे। साला पैसा हम कमाए कमाए अकाउंटेंट ठेले रहा, ठेले रहा, यार, ये उड़ाए रहे हैं। पता न कहाँ गुलछर्रा उड़ावत हैं, मुँह मारत हैं। जान ला एकदम कि हम परेशान हो गए। अरे तो तू जब रोज झगड़ा करबा, हल्ला करबा, तोहरे हियाँ रहिए, रोका, तोहका रहाई देइए रोज। अरे अब इनका भाई का कही, अब तू तो देखता ही है, तू तो मान ले बाटा ही, तू ना जानता इनके बारे में, हम जानते 24 घंटा साथे रहत ये है। झूठ बोलत हन, पैसा हम एक कौनो आई देते। झूठ ना बोलते, बतावत है। कुल भेजी तो ठीक है इनके। अब कानी कौन अकाउंट में भेजत हा, कहत नहीं नहीं। का अकाउंट में भेजत, जौन अकाउंट इनकर आए, पूछ ले, जौन कौन आए इनकर। बैंक ऑफ बड़ौदा हुए आए। बड़ौदा है तो है, दूसर है ने? ग्रामीण बैंक है। ग्रामीण है। जौन बड़ौदा है, वो ग्रामीण एक होता, ठीक है? ग्रामीण अलग बा, बड़ौदा से संबंधित बा भले। बैंक ऑफ बड़ौदा तो उ इंडिया पूरे आए, जौन कि ग्रामीण आए, बैंक ऑफ बड़ौदा ग्रामीण आए, वो सिर्फ जानता हर उथम खुलत है, राज्य वाली है। भाई, तू ऐसे घर रहा था का? भैया, हम ऐसे रही थे। कैसे कमात धमात है तू? जा, उड़ावा गुलछर्रा। बना लेबू सौदो, बना के एकदम टंच रहबू, ओकरे बाद काबू ऐसा नहीं बस। अब यहीं गुलछर्रा उड़ावा तो हम जानते ना, ये तोहार काला कांडी। जाई हम तब। तो जा तू, जाई रही है मुर्गो बनवाबे। झगड़ा करबो भाई कैसे? नाक चाटे आ रही है। का भुनभुना दे, सुन लेता ना कनवा में उनके जाके। चपक जा, हट जा। खींच के फेंक भेज दे क्या? हम सुनत ना यही। का हो? का दिन बहिये पकड़ के इनका घिसरावत के ले जा। और का कहिए? मेहरारू है ने। अरे जब झगड़ा करबा त का कहिए भैया तो है। भैया मोटकवा सोका कह जौन भैंसावा रहा है बैठे रहा बगलिए। उसी करे जाए लेके आवे मुर्गा सुर्गा दारू वारू। तू झगड़ा करबा तब ना लेके आई भैया। झगड़ा ना करब ना हम। हाँ, चला ठीक बाटे, मंगवा देते हैं। झगड़ा ना करब। हाँ। भैया जा हे, हियाँ आओ। तो हम का आदमी कहाँ गायब हो जाबा? और 10 किलो लेके आया, 5 किलो तक ले खाए। मुर्गा, मुर्गा की मछली? का खाबा, मुर्गा? हाँ, जो ने बताया वो अपन सही है। हाँ, फुल मामला एकदम हो गया। सुना, हाँ, बताओ। 5 किलो एका खातिर ले ली है, 5 किलो अपना खातिर। हाँ। तो हम तो घा बना बहा, कहबा 5 किलो बनाया। अरे, एका ना दे, बताओ। चुप रहा, चुप रहा, चुप रहा, फोन आ गया। हेलो, हाँ, ये सड़ुआ ने, ये यार कुछ व्यवस्था नहीं करता है ना, ये हुए कि कहा था हम तो झगड़ा करबा। चला ठीक है, अब पीट तब इनका से बताए। जान लगता इतना झगड़ा करब ना आज, ये सब तो दोबारा बुलाबो न करें। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। के आई है? ये ना दोस्त है ना। हाँ, लिया आए हो तो ना हो कि झगड़ा करते हैं। अब आओ जाने कहीं बटोर के लाओ बाजार। भैया, जा लेके आओ, बनायो नहीं, इनका चली कहता हूँ लेके बैठी। न बोले बतियाए देही, आज लिया क्या आई है इतना दिन बाद, बतियाऊ न देही है। जा तू लिया क्या लेके आवा, पूरी व्यवस्था जौन जौन कहे बाटी, और तू जानता है, बाल्टी भरा और चल लेटरिन करे। चला चल जाए। हाँ। चला, तू रहा भाई यहीं है। यार, उसकी घर वाला देख लिया। जाए तब झोलो ले ले। हाँ, ले हाँ, चला ले जाए। ले। चला भरा पहले देख, थोड़ा लेटरिन सेटरिन क्या है, खाली रहता भाई अपन। अरे लाबा खाए खाली।